इतने देर से भूख लागी हमरे। हाँ। का भाई मरीकटऊ, है, काहे इतने उछिंद पकड़े तू का? तू नहीं देखत हो कि बनावे में जी है? तोहार चाय पता नहीं कौन बड़का है कि अभी बनबे नहीं की। सुबेरे से घुरा घुरा तंग होइ गएन कि भैया हो, ओ झिनकन, ओ झिनकन, ओ झिनकन, उठो भैया, हाँ, उठो, चाय पी लियो। तो तू जिन खातिर चाय धरे हम। तो खनवे पर दे दियो, खनवे काहे ली बढ़िया। अब हम चावल बनाए डारे ना, दाल बनावे में बाजी। अभी तक तो दाले चुरती है। अब नीनी खाना बना तो ओका ली लो। ननकन का बढ़िया चाय पिया दियो, उनका डबल रोटी खवाए दियो। हाँ, उनको तो कह दियो, "जाओ भैया, खेलो जाए, हम इतना दुश्मन नहीं थे बस।" तोरे में नहीं है ननकन, ननकन तोरे में नहीं मरीकटऊ, ननकन टाइम से उठ जात है, टाइम से उठ जात है तो तुन कुल्ला कह के अपन वो चाय पानी पियत है। तू उठत हो अब, ना तुका पढ़े, ना तुका लिखे। गाँव में सबके लड़के के बियाह गौन होत है। हाँ, जिंदगी भर हमीन करब, हाँ, हमीन कह के मरब, तुका सबके तो कुछ करे के नहीं। ननकनवा बहुत मुहाती हूँ, हमका नहीं मुहाती, तुम जा रही है ना। अस नाई है झिनकन, अस नाई है। हम जतना ननकन का मुहाई थी, वतरे तुहुक मुहाई थे। हाँ, हम महतारी हुई भैया। हाँ, महतारी बाप, लड़के बिटिया चाहे जैठे हुई जाए, सबका समान रूप से मानत मुहात। मरीकटऊ, जतरा हम तुका मुहाई थे, वतरे ननकन का मुहाई थे, जतरा ननकन का मुहाई थे, वतरे तुका मुहाई थे। फिर दोबारा कहू नहीं है मेरे। नहीं तो हमका खाना दियो, हाँ, हमरे भूख लागी तो तारे हम दाल वाल नहीं जानी था। हाँ, और का बनाए हुए? तोरे पेटे में हैजा पकड़े मरीकटऊ, शांत रहो, शांत रहो, बने थब्बे खायो। अब खाली दाल भात बनाए के दे दी, वो दाल भात, दाल भात यही खाओ, मुक्का खवाओ खाली। तो दाल भात ना खाइयो तो का खाइयो, हड्डी चबइयो अपन? हाँ। तब रोटी नहीं बनाए पाई रा। गोहूँ है ये नहीं है। हाँ, तोरे बाप बेच बेच सब निपटाई लेके, निपटाई दीन तोरे बाप भैया। अब तू से बेजोरान हो। तो कब बनी तोहार बताओ, कब बनाए के तू दे आओ? अब तू शांत रहो भैया, दलिया हो जाए, जो दलिया हो जावे, छौंक दे, ओकरे बाद खाओ। तो मैंने ते भूख लागी, या देखो, या, अभी तक भूख लागी मेरे। जीव जा रहे हो तू झिनकन, खूब जीव जा रहे हो तू। तू चुप्पे खाना बनाओ है, और तब तक हमका कुछ 1 रुपया दे दे बढ़िया, हाँ? रुपया का बा? रुपया ले ले दुकानी जाए वाला काहे सोचत हो? हाँ, जब देखो तब रुपया मांगा करत हो, रुपया ले ले जाए खाली दुकानी में देहिन के जानत हो। ननकनवा मांगते अब तक तो ओका दे देती, चाहे वो 2 रुपया मांगे, चाहे 4 रुपया, चाहे 5 रुपया, लेकिन हमका नहीं देख राजी रहती, तू जानी तो। जब देखो तब रुपया मांगा करते हैं, एको रुपया नहीं हमरे लगे। हाँ, नहीं है। का कहा तू? एक ठो रुपया धरे हैं माचिस मंगावे खातिर, वो के जीव का परे हो तू। हाँ। तो मैं दे दे अम्मा। नहीं, उका नहीं देबे हम। बस 1 रुपया धरे हो तू? 1 रुपया फुटकर रहे नहीं पावत ही तोरे उ ननकन के जाती। ओ चलो, 1 रुपया लउआ, 1 रुपया लउआ। यह 1 रुपया तू देख लियो, तोरे आग लग गए। 1 रुपया ही खुटिया है, माचिस वाचिस मंगावे खातिर। या अब गठियाया है, मैं बांधे हैं बिल्कुल। जीव जा रहे हो तू, तोरे सपूत का करी, तोरे बाप का का कही? लो मरीकटऊ, ले जाओ। अब भीतरवा छुई लेबे, अब भीतरवा छुई लेबे, तब पर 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 करबो कि भीतर छुई लिए ना। हाँ तो लो 1 रुपया लो, वहाँ भाव उठा लेबे। भीतरवा छुई ले मरीकटऊ, भीतरवा छुई ले, वही लंग रहो, बहुत देत है, वही लंग यार रहते नहीं। भीतरवा छुई ले मरीकटऊ, अतरे जोरान है। 1 रुपया से कब्बो ज्यादा नहीं दी बात तक, हाँ, ऐसे मांगा किए ना, 1 रुपया ज्यादा कब्बो देबो नहीं किए हुए तू। बहुत चालाक ही तू, कम जानी थे। ये लियो मरीकटऊ, ये लियो। वाह। अब 1 रुपया तू दियो, 1 रुपया उधार कर देबे दुकानी। एक काम करो झिनकन, एको रुपया वो उधार न करो, बस एका जान लियो, एको रुपया उधार करो ना, नहीं तो तुका बहुत मारबे, एका जान लो, जो कहूँ देख लिहन और सुन लिहन, तो तुका अतरे डंडस मरबे, एका जान लो, बाय बाय बेलने मरबे तुका। काहे ना उधार करबे? हाँ, उधार करब, देख लियो तू। उधार कर लेबे, कह देबे, हमार अम्मा कहनी बाद में दे आए, हाँ। उधार कियो ना पुरनका भौजी की दुकानी पर, हाँ। ऐसे उनके हम 15 रुपया धरे हैं, धरता है, नहीं दे पाए ना। एक दिन लाए ना एक पैकेट नमक, वो 5 रुपया के एक दिन चाय पत्ती लेके आए ना। आज तक उनके दे नहीं पाए ना, वो उधार करे ना, हम सुनी ना। तो उधार तो करबे करबे, तो काहे हमरे भूख लागी तो खाबे ना। ये देखो। अम्मा बहुत होई गई तोहार वाली, अब तू बोले हो ना बहुत। हाँ, खाना तो ठीक से टाइम से बनाई दे नहीं पाओ तू। हाँ, खाली बोले के जानती हूँ, जाइत है हम। जो कौन सुन लिहन कि तू वहाँ उधार कियो है और कोनो बदतमीजी अगर करियो तो एका जान लो झिनकन, घर के अंदर आवे न पइयो तू। जाओ मरीकटऊ, जाओ। जाए तो उधार करब, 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 उधार करब। देखी तो तू का के ले आवा। करब उधार, हाँ। अब जल्दी लौटे कोशिश करियो। जाइते हैं, हाँ, जाइते हैं। गवा मरीकाठा, मानत नहीं, एको रुपया अगर देख लिए तो माने के राजी नहीं है। हाँ, कि एको रुपया देख लियो, माने के राजी हो। हैं। अभी ते मरी काटा थरिया और कटोरा लेके खूब बजाइस। जब रुपया लेके होत है तो ऐसे करकस करत है, पता नहीं का बात है। ओ दुलही, अरे कौनो मेरे भैया का आओ, खाए पी के आवा दुकानी बैठे दादा, ई हमरे बस के बात नहीं है। मुर्गी मुँह पा लगी। बना रहो, बना रहो, जो नहीं कह रहो। हाँ, तै दूर ठाड़ हो। हमरे घरे ना आवत हो आजकल बड़की अम्मा तू। हाँ, हमरे घरे आवा करो बढ़िया। हाँ, हमार अम्मा पूछत रही, कहत रही, "तार बड़की अम्मा नहीं आई।" अरे वाह, हमार बच्चा, तोरे महतारी से मिल के का पाइबे? और का पाइबे तुमसे? पुरनका का पलछावे ना बाझो बच्चा, जौन सामान लिया का सामान लियाओ, और अठइन से फूटाओ। गाँव कोई दुकानी पे सामान ना लेता है, हम खाली तोरे यहाँ आए के लेते हैं। हम मुहाई दे तू का? अरे तू हमका मुहात हो? अरे बिना स्वारथ के तू हमका का मुहाई हो? वो चाहता राम पूत। हम सोचे तो कोई और चार पैसा पावे, ऐसे नहीं, बड़की अम्मा हमार बढ़िया पावे चार पैसा। यही कहते तोरे ले आई था और कोई के जाइत नहीं है। क्या करम दादा, क्या आया है हमका पलझावत है, पुरनका का पलझावत है, उनका गई पकड़ा। बड़की अम्मा बहुत सजाए ली हो, दुकान उकान बहुत बढ़िया लागे, लागे तोहार बढ़िया। कवन भरोसा तोहार सबका दादा, अब भाई कुछ उठाए ले जाओ। गाहकी से मेरे बात रहा किन जाते बड़की अम्मा, गाहकी से। पैसा वैसा लाया हुआ है? और का को उधार लिया है ना तोरे, उधार लिए आया है जिनका ना, पैसा लेके आया ना बढ़िया। उधारे का चक्कर में रहे हो, उधार ना मिले ना तो का। लाओ पैसा लाओ। तो पार्ले बिस्कुट दे दियो हमका है। हाँ। अरे हमारी कटाऊ, ये तू पैसा हमरे का लवम बहा दियो, कै रुपया रहा? 10 रुपया दिए ने, 10 रुपया। कै रुपया रहे का? और हाथ का तभी पकड़े दादा। वह देखो ऊपर जो चमका था वह रुपया है हमारा, और का? अरे दादा, तो सिक्का तो चमकता है। तू पैसा बार बार मांगत रहो कि पैसा दियो, सामान लियो, पैसा दियो, सामान दियो, तो हम उठाए बहाए दिए वही में। आखिर यही तो धरती हूँ। कै रुपया सिक्का बहाए हो रे? ये महा गल्ला मा हमारे कै रुपया सिक्का बहाए हो दादा? हम कही थे कि 10 रुपया दिए ने, देखा। अब का होई दादा, या करम तो ये बतावत है कि हम 10 का सिक्का बहावा रहा हुआ, मरी कटाऊ, तू झूठ बोलत हो। अरे बहाई बाट मारा बब्बे दुन पट जाबो। हे भगवान, अगर हम इनका 10 रुपया ना दिए हुए तो, हाँ, ये बुढ़िया आज मर जाए, हाँ। तू झूठ काहे बोलत हो, चैतराम, तू झूठ काहे बोलत हो? अरे बाप रे, हमको झूठ बोली था? हम झूठ नहीं बोली थे, एक बार जान लियो, 10 के सिक्का दिए ना, हाँ। 10 के सिक्का दे दिए ना, तब मैं पकड़ पकड़ बहुत करा दिया। 10 रुपया तू दिया हुआ मरी कटाऊ, तोहरी मुँह। दादा पता नहीं 1 रुपया के सिक्का बहाए दिए। खाओ कसम खाओ रे, कसम खाए बताओ, अपने महतारा कसम खाओ, अपने बाप पे कसम खाओ। हम झूठ नहीं बोलते, कसम तू खाओ, तू कसम खाओ, हम कसम नहीं खाओ यार, खाओ ये लेके कसम खाओ। हाँ रे दादा, रे दादा, हम दुकान खोले बैठन और सारा सामान दे, ओकरे बाद कसम खाई मरी कटाऊ। हाँ, हाँ, खाओ। हम कसम खाई थे, अगर तू हमका 10 रुपये सिक्का वहाँ बहाए होए, तो हमार देही काजे ना आवे। हाँ, हमका मरे के 10 साल बाद हम आजे मिल जाई। ये हम कसम मनते नहीं है ना, ये हम कसम मनते नहीं है। हम जोन कही तोन कसम खाओ। अरे भाई मरी काटा, तू का दई पकड़े, ई कसम ना मनी हो तो कवन कसम मनी हो? हम जोन कही तोन कसम खाओ। हम कही थे तो सुनो, तू कहो कि अगर ये 10 रुपया झिनकन, 10 रुपया हमरे गेमा गल्ला मा ना फेंकिन हुए, हाँ, और 10 रुपया झिनकन ना दीन हुए। हाँ। हाँ, तो हमरे ठंडी लागे और डबल निमोनिया धरे, डॉक्टर के हम जाई और डॉक्टर हमका छुए, वो के निमोनिया धरे। हाँ, और हम मरी, वो के 1 घंटे के बाद डॉक्टरो मरी जाए। ई वाला कसम खाओ तो हम मानी। तोरे बाप महतारी डॉक्टर छूते खत्म हो जाए। हाय रे दादा, हमका जीते जी पर ई मारे आवा है, ई मारा आवा है, यह 1 किलो को बाट मार दिया तू का चैतराम पूत। यक्का बाट मा अब तू चल बसी हो। बाट बाइक मरियो तू, बाट बाइक मरियो, मारो, मारो। हाय रे दादा, तू सिक्का बहा दियो गल्लम। अब तो डब्बो लेके भाग जाबे बस। चल, चक्कर चक्कर करे ना। तू डब्बा लेके भाग जाइयो, तोरे घर तक खिया दम। जाइते जोर मनो तो के लिए जाइते, जाइते। हाय रे दादा रे, डब्बा नहीं गा, डब्बा नहीं गा। हाय रे दादा, आई थे मरी कटाऊ, आई थे तो पता ही पकड़े, आई थे हमार डब्बा लाई के। मारे तू मार, मार के दिखाओ जाइते। ओ भैया, चैतराम पूत हमार डब्बा लई गे। हाय रे दादा हो।